हेलो, हेलो, हाँ भइया, हाँ भइया, नमस्ते, नमस्ते भइया। अउर बताओ भइया, ठीक बाटेउ? अरे भइया, हम तो यहाँ बहुत बढ़िया बाटी। अच्छा, तब आज आवत बाटेउ भइया खिचड़ी लइके? अच्छा ठीक है भइया, तब जल्दी सौकेरे भइया चलेउ, ताकि सौकेरे घरे संझा तक हमरे हियाँ पहुँच जाएउ। बड़ी ठंडी हुअत ही भइया, बड़ी जाड़ हुअत ही। अच्छा, अरे का बनाई भइया, या दाल भात रोटी सब्जी बनत है रोजे, पूड़ी सब्जी बनाए डारी। अरे हमार भइया, तू निरहे नोखे में हमरे एक्कै भाई, अउ अपने बहिन के ससुरे आवत बाटा, पूड़ी सब्जी ना, आज हम मटर पनीर का सब्जी, पुलाव, अउ खीर, अउ पूड़ी कुलिया बनाई के रखे रहब भइया। हाँ, तू आवो तो सही। अच्छा ठीक है भइया। हाँ ठीक है भइया, तू आवो, तुहें हम कुल चीज बनाई के खियाइब। हाँ तब का। अरे बूढ़ा हमार, बूढ़ा हमार नाई बोलिहैं हमार भइया, हमार बूढ़ा हमसे बहुते खुश रहती हैं। हाँ तब का, मने हर सलिए हमार भइया खिचड़ी पंचमी अउ करवा गउर के अउ तीजी के हमरे एक एक बोरा भर भर के वहाँ से सीधा आवत है तिउहारी, तो हमार बूढ़ा नाई खुश रहिहैं? अरे जाओ भइया, हमरे देवरनियन के, हमरे देवरनियन के एक चुटकी नाई केउ लइके आवइया बा, एक बोरा तो ढेर है। देख लियो भइया, देख लियो, जब अपने घरे परिवार वाले ताना मरिहन, तो गाँव वाले तो जरूरे मरिहैं। जब घर से कउनो बात बाहरे जात है, तब्बे दूसर केउ जान पावत है। नाही तो अगर हमरे घरे वाले ना केहू कहे कि हमरे छोटकी किहाँ से नाई आवत है, अउर भला के नाई जानत है, के नाई जानत है कि हमरे केहू नाई बाटे। लेकिन इहे देख लियो बड़की जिज्जी के, हमरे पीठ पीछे हमार केतना बुराई करती हैं, केतना बुराई करती हैं। अउर मुँह पे कहत ही कि हमार तू बहिन बराबर बाटियो, एकरे लिए कउनो चिंता फिकिर ना किहो। देख लियो, देख लियो भइया, आपो लोग देख लियो। ठीक है भइया, तो जल्दी सौकेरे आओ। हाँ, अरे हमरे देवरनिया, हमार देवरनिया वो का वैसन बाटे, उनके नसीब तो शुरुए से खटा फुटा बाटे। तब का भइया? हाँ, अरे यही कुल के नाते हमार बूढ़ा हरदम उन्हें नीचा देखाए रहती हैं। तब का? कौन उनके कदर हुअत है? कौनो कदर नाहीं हुअत है। नाही भइया, हमार जवन हुअत है तौन उनके हुई भला। और का, काव लइके आए हैं? कुछ ना लइके आए हैं, बस उहे जवन है तौन उहे मुँहे भर बाय उनके। हाँ, ठीक है भइया, तो बतुआओ ना, आओ जल्दी आवो। अच्छा ठीक बाय, रखो, चलित है, चलित है, बूढ़ा से बताइत है हम कि हमार भइया आवत बाटिन। आज हम बहुतै खुश बाटी, बहुतै खुश बाटी। हमार भाई जवन आवत बाय ना, यही के नाते हम बहुत खुश हई। अब्बे तो हमार बूढ़ा सुनिहैं तो एकदम फूल के गदगद होइ जइहैं। एक बोरा सीधा पानी जहाँ देखी, तहाँ तो मान सम्मान हमार और हुए लागी। अब बाकी तो अब्बे हमार अम्मा काव काव दिहे होइहैं कि पतै नाई है कि काव काव झोरवा बोरवा में भर के दियती हैं। अरे हमार अम्मा ऐसी हैं कि कुल चीज दियती हैं, बाकी यही घर में देखित है, देखित है काव केकरे किहाँ से आवत है। तीरिन, तीरिन नाई आवत केहू घर से। हमरे ही नैहरे से आवत है तो सबके आँखी देखात है, नाई केहू के आँखी नाई देखात है, आँखी नाई देखे होइहैं हमार दोनों देवरानिया। हाँ। चली जल्दी से बताई अम्मा से अपने, चली उठी, चली। अरे ये मोरी मैया, के जाने से, के जाने केतनी देर से ये खड़ी रही। हमार लागत है पूरा बतिया सुन लिहिस। अब्बे, अब्बे एकरे जियरा में बड़ा दुख होई, बड़ा दुख होई बे। देखी, देखी सुने ही कि नाई सुने ही। ना सुने होत तौ नीक रहत दादा, नहकौ कहेन, पछतात हन कही के अब तौ। अरे बहिनी छोटका, तोहरे भइया आवत हैं, काहे तू मना उदास कई के खड़ी बाटिउ? तोहरे भइया खिचड़ी लइके तुहे खती आवत हैं। कहत रहे हमार भइया कि या बहिनी, बहिनी हो, तोहरे भर भाई नाई होई, तोहरे दुनो छोटकी देवरनियन का भाई होई, वही मई के तीन हिस्सा लगाए देब खिचड़ी के। ना बहिनी, ना हमार छोटकी देवरानी, तू कौनो चीज का माख ना किहो हमार बहिनी, कौनो चीज का माख ना किहो। हाँ? जानित है बड़की जिज्जी, जानित है, तू जानित है हम्मे नीचा देखावती हयू। लागत है बहिनी, लागत है कि छोटकी हमार कुल सुन लिहे ही, छोटकी देवरनिया हमार कुल बतिया सुन लिहे है। अब कुछ उपाय तो करही के परी, नाहीं बड़ा दुख होई एकरे जियरा में। हो जिज्जी, हमार भैया हुअतिन त तू हम्मे ऐसे ताना मरतिउ? हम्मे ऐसे ताना नाई मरतिउ बड़की जिज्जी। आज हमरे केहू हुअत नैहरवा में तो आज हमरे नाई खिचड़ी पंचमी त्योहारी आवत। आज हमरे केहू नाई रहे के नाता जिज्जी, जिज्जी हो, ऐसे तुहू ताना मारत हो हमरे पीठ पीछे। और मुँहा पे तो बूढ़ा रोज सुनावत ही, रोज सुनावत ही सुत उठ के कि अरे केउ नाई है, केउ नाई पूछत है। का करी जिज्जी, हमारे नसीबे खराब रहा हमारे जिज्जी, नाई तो वैसे नाई बूढ़ा कहती। तुहू हमें बहुत तसल्ली दिहे रही हो जिज्जी, लेकिन जिज्जी आज कुल टूट गए, आज कुल टूट गए हमारे जिज्जी। हम ऐसन नाई जानत रहन कि तुहू कहबू, तुहू हमें नीचा देखैबू, लेकिन आज हमार माई बाबू नाई है तो आज हमें उ एहसास हुअत बाटे कि एहसास हुअत बा कि आज केहू हुअत तो भयवे ना हुअत भले, लेकिन माई दादा हुअते तो केहू के हाथे पठवाई देते। लेकिन जिज्जी आज यह एहसास भइल, एहसास आज बहुत भइल कि आज ससुरारी में हमरे केहू नाई आवे वाला बाटे, ना हाल चाल लिए वाला बाटे, ना तर त्योहार के आवे वाला केहू बाटे। आज हमें बहुत एहसास भय, आज हमें बहुत एहसास भइल अपने देवरानी के बात सुन के। सही बात बाटे, यह दुनिया में जेकर माई बापू नाई है, जेकर भैया नाई बाटे, तो दुनिया में केहू नाई बाटे, केहू नाई बाटे। एक दनिस्ता, एक जेठान होई के एक बहिन के फर्ज हमें निभाए बहुत जरूरी होत है। काहे से नैहरे में तो बेचारी के हमरे देवरनिया के केहू बाय नाई, यहाँ आई के हमरे ही सिर्फ सहारा बाटे, और हम ही उन्हें नीचा देखाइब, हम ही उन्हें ताना मारब, तब तो घर परिवार वाले, सास ससुर, गाँव गढ़ी वाले कहबे करिहैं हम बहुत गलत किहन। हमें माफ कइ दो छोटका, आज के बाद हमरे मुँह से फिर कहियो कोनो बात सुनियो तब कहो। आज के बाद हम कहियो तुहें कुछ नाई कहब। आज से हम कसम खाइत है, कसम खाइत है कि आज से तू हमार छोट बहिन हो। आज से तू ई उम्मीद ना कब्बो किहो कि हमरे केउ नाई बाटे। आज से हमार माई बाबू, हमार भैया भौजी तोहार भैया भौजी हुए, और जौन हमार भैया खिचड़ी लइके आवत बाटे वही में से आधा आधा तुहें हम दइ देइत है। जौन हिस्सा आधा हमार रही, जौन लइहे ओमे आधा हिस्सा तोहार होइ जाई, आधा हमार होइ जाई। बूढ़ा गई हैं बजारे, बूढ़ा क ई बात न बतावा जाई। यह बताइ दियल जाई कि हमार मम्मी वहीं से आधा आधा कइ के दुई कूरा हमरे दूनो जनी के दिहे बाटी। अब ऐसन गलती हमसे नाई होई छोटकी, हमें माफ कइ दियो। अब ऐसन नीचा हम कब्बो नाई देखाइब। आज हमें बहुत बहुत एहसास भइल बाटे। नाही जिज्जी, तोहार कौनो गलती नाई बाटे, तोहार कौनो नाई गलती बाटे जिज्जी, हमरे नसीब के गलती बाटे। हमरे नसीब के गलती ना होत तो आज केहू कहत कैसे? आज भगवान सबके भरपूर दिहे हैं, दादा, माई, भाई, भौजाई, घर दुआर, लड़का, बच्चा, सास, ससुर, देवर, जेठ, सबके भरा भरा है घर परिवार से। केहू के कौनो चीज के कमी नाई बाटे। जब हमें शुरुए से भगवान अभागिन बनाए रहिन कि शुरुए से हमार दादा माई छीन लिहिन, हमरे भाई भौजाई कहाँ से रहिहैं? हम ही अकेले अपने माई के कैसो भय रहेन। ओकरे बाद में हमनी के जन्म लिए के बाद में हमार दादा माई मरि गए, तो हमरे भाई भौजाई और नाई है, सब कुछ सब जानते हुए हमें ही हरदम ताना मारत है। हमें बहुत दुख होवत है जीजी, बहुते दुख होवत है। हम केहू से कहित नाई है, हमरे दिल में बहुत बहुत भारी घाव होइ गए बाटे। यह बात हमरे मनहू कहत हैं कि तोहरे केहू नाई बाटे। केहू के दादा माई रहत है तो केहू दुख सुख आपन अपने दादा माई से बतुआई लेत है। हम कैसे बतुआई जिज्जी, हम कैसे बतुआई? हम तो जनमवे के अभागिन बाटी बड़की जिज्जी, जनमवे के अभागिन बाटी। अच्छा छोटका, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कइ दियो। हम नाई जानत रहन, हम नाई जानत रहन कि तू हमरे पीछे खड़ी है। हम ऐसे नादानी में सब कुछ कह दिहन, हमें माफ कइ दियो। ठीक है बड़की जिज्जी, कौनो बात नाई है। तू जिज्जी दूध गरमाओ, हम जाई थे कोयर बाले, जाई नाई बूढ़ा अब्बे बोले लगिहैं। आज हमें बहुत एहसास भा है महतारी बाप के कमी। आज अपने देवरनिया के बात सुन के हमार आँख खुलि गए, हमार आँख खुलि गए। अब ऐसन गलती हम जिंदगी में नाई करबे। अब आपन छोट बहिन के घत मानब, अपने बहिन के घत प्यार देबे, और अपने नैहरे लइके जाब आइब। हमरे देवरनिया के अभी कमी कब्बो ना एहसास हुए कि हमरे नैहर नाई बाटे, हमरे माई दादा नाई बाटे, हमरे भाई भौजाई नाई बाटे। चली, चली, इतना कुल सुनाई दिहे हन अपने देवरनिया के। देखी जाई हमहू कोयरवा बलवाई लेई, जाई अकेले अब टेंशन में बाटी, तनी भर हंसाई बोलाई देई, और कोयरवो बलाई देई, मनो ओकर खुश होइ जाए मन। बहुत दुखी होइ गइल बा, इतना इतना बात कह दिहन। हम नाई जानत रहन कि हमरे पिछवा खड़ी होइ के सुनत बा। कइली मैं कवन कसूर, हो नजरिया से दूर कइलू मैया, दूर कइलू मैया, हो दूर कइलू मैया, दूर कइलू मैया, हो दूर कइलू मैया। कइली मैं कवन कसूर, हो नजरिया से दूर। भतीजावा, हमरो ई नसीबिया के फूट हो नजरिया से दूर कइलू मैया। हमरे ई भाग नाही कुछ हो नजरिया से दूर कइलू मैया। दूर कइलू मैया हो, दूर कइलू मैया, दूर कइलू मैया हो, दूर कइलू मैया। कइली मैं कवन कसूर हो नजरिया से दूर कइलू मैया, दूर कइलू मैया हो।